बतावा, अपने घर दुआरे है न, दिमाग खराब करी न। का है? बाबू, बहुत मन करत बा, हम जात ही बाबू। अरे कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, अरे कजरे ने ले ली मेरी जान, अरे हाय रे मैं तुझ पे कुर्बान। अरे कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, अरे कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तुझ पे कुर्बान। कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तुझ पे कुर्बान। ए, हियाँ आउ त, हियाँ आओ, हियाँ आओ। का है? का है नाई माने, मतलब तई माई बन गए का? हाँ, जौन कपड़ा उतार के लेफ्ट राइट, लेफ्ट राइट घूमत है। हाँ? का भा, अपने दुअरवे थई न। अपने दुअरवे है, तोका नाई समझ में आवत बा, पिछवारे के रास्ता है। हाँ, यही चार आदमी जात हन, बुढ़वा सयान, देखी त का इज्जत रह जाए हमार। का इज्जत रह जाए, अपने घर दुआर थई न। घरे दुआरे हो, तोका एक बार न 50 दाईं समझाए है। हाँ, अगर बहरे निकला कर, मूड़े पल्ला डाल लेवा कर, और घरे में रहवा कर, चाहे जैसे रहवा कर, लेकिन तोका समझ में न आए। का हो भैया, का बोलत हा हो भौजी के? अरे का बोलत है यार भाई, एकर सहूर अच्छा नाई बाटे यार। मान ले ई रास्ता है न। हाँ भैया, रास्ता तो है। हाँ, एका हम चार दाईं समझाई चुका ही कि मान, मतलब बहरे निकला कर, मूड़े पे धोती डाल लेवा कर। अब भाई पता नहीं कैसे कैसे आदमी आवत जात हिन। हाँ भाई, ओका के जानत है? हाँ, लेकिन एकरे जब समझ में आवे तब ना, देश भर के माई बन जाई, लगही टहरई। वैसे यार भैया एक बात कही। कौन बात? भले वो देश भर के माई होई ने, उनसे ज्यादा शर्म तोहई आवे चाहे यार। हमें कौन शर्म आए यार? अरे यार, हियाँ घरे बाटा एकदम जोकड़े के न्याय सजा है, कैसे लागत है? अरे यार, हम अपने घरे है, रच कैसे हम सोचे बिरहा उरहा गाई, रच वही सजा रहे। अरे का वो पड़ोसी की यहीं का? तो यार भैया, हमरे कहती बोलत है कि केंकरे कहती? अरे यार भैया, जौन सही बात है, ओका बोलत है। भाई मान ला घरे ही हईन, अब चाहे जैसे हईन, धोती पहिने चाहे जिन पहिने। आपन सहूर न देखी न। हाँ, तू हमार सहूर जिन देखा, जा तू अंदर जा। जब देखा तब मूड खराब कर देही। सही में यार, एकर आदत नाहीं सही बाटे। जा यार भैया, अपने घरे हईन, कवन दिक्कत बाटे हो? वैसे कहाँ जात रहे? कहाँ जात रहे का? हम ही खड़ा रहे यार, पेड़वा लगा, हम देखे, हमके कहाँ झगड़ा होत, उहे चला आए देखत देखत। अबे साले। चला ठीक बाटे, जा यार, हम चली घरे। ठीक यार भैया, करबा का कागदा और झगड़वा? अरे चुप रहता यार, झगड़ा पड़ोसी देखे में झगड़े ही आवत है। तो और का करी, पड़ोसी चली छोड़ावे। जब देखा तब एनहू दिमाग हमेशा ही खराब कर देती। रच के मूड़े पल्ला का गिर गवा, मारे हन एकदम दिमाग चाट के धई देहे हैं जौन बाटे है। बतावा, अपने घर दुआरे है न, दिमाग खराब करही न, हमहू चले जाए अपने माई खिया, सही होइ जाए जौन बाटे है। का बरबरात हू? कुछ नहीं, का बरबरात का है? नहीं बरबरा, हम बैठा ही सुनत ही। का सुनत है? का सुनत है? एक बार कान खोल सुन लिहू, अगर तोका हियाँ रहे के बा ना, जैसे कहब वैसे रहू, नहीं तो अगर हमार मूड खराब हो ना, समझाउब ना, बजावे चालू कर दे। तो ला बजाइन ले। चुप मार बैठी रहू, मुँह से एको आवाज निकले ने। जब देखा तब कौनो बात समझ में ना आए कि का कहत हन, कैसे रहाई बा, कैसे ना आए। हमरो इज्जत है। इज्जत है का भवा, तोहर इज्जत कम करे है का? हाँ तो चुप मार बैठी रहू, अब बोलू जिन। अरे बाप रे बाप, यहाँ घामे के यहाँ बुढ़वा का आवत आवत सब गति होइ गए। आज साला घाम बहुत टाइट करे हैं। चली एक लोटा पानी मंगाई, एकदम हचक के पियब, तब सरवा आत्मा के शांति मिले। बेटवा, ए कल्लू बेटवा, यहाँ साले कुल मर गएन का? कौनो सारे सुनते ही नाहीं हैं। बनाओ तनी खैनी, सुन बुढ़ऊ दादा हो, बनाओ तनी खैनी। देखा, ढेर मगरा जिन, जानू कि नाय? ना तो हमार दिमाग खराब बना, अब हम मार देब दू चार हाथ। अरे यार बाबू, तू कैसे आ गया? पहिले ही बताओ साले, तै खटकनवा में खूंटा डाले रहे कि एकदम से बहिर होइ गया है? का भा बाबू? बे साले का भा? दुआरे से हमला साले चार आखर बोलाए है, एक सुना है? होई कि बाबू नाहीं सुन पाए, उतार दे बाबू बेगिए। ससुर रे, ऐसन सोवाई सोवत है घरे में कि बहरे केहू आवे, लूट पाट के चला जाए, लेकिन तोसे सबसे कौनो मतलब नाहीं है। अरे बाबू, ओका छोड़ा, आजकल के चोरी ना करे। पहले ही बतावा, तोका बाबू कहे रहे कम से कम 10 दिन के बाद आवा करा, तू दुइये दिन में लौट चला आया। अच्छा। अरे बेटवा, अब केहू खिया गवा है रिश्तेदारी, इकट्ठा ही 10 दिन रुकब न। तोसे न कहीं जाए, कहीं पड़ोसे कहीं बुढ़वा आए, नदी गाड़ा जाता ही नाहीं न। साले थोड़ा बहुत इज्जतिया बचाए के रखा, आ जाए यही, 2 हफ्ते बाद फिर पहुँचब न, 2 दिन फिर रहब। हाँ बाबू, यही से कहिस बाबू, अगर ज्ञान लेके तोहरे जैसे बाबू से लेवा करा। हाँ, तो ज्ञान जिन ल ज्यादा, तनिक काम अब ध्यान देवा करा। दुल्हनिया काहे सोई बे? दुल्हनिया से पूछता ना आपन काहे सोई बे? दुल्हन, कभी का? दुल्हनिया सारे कुछ सनकतई ना, ज्यादा नाई मार दे है। अरे बाबू, मारे ओरे नाई है यार, ओकर वैसे सहूरे बाटे, हमेशा अंड बंड काम करत है। ये साले दुल्हनिया ऐसे लागे जना गोलगप्पा गाल निकाल को लड़ी बे। पता नाई बाबू, जानता कितना बार मुँह फुलाए बा? का बे? बाबू देखा, ई बात हमका तुहू कहे रहा, हमहू कहत है ना। हाँ। अपने घरे की इज्जत माटी में ना मिले चाहे। हाँ बेटवा, ई तो सही है। हाँ, तो वह एका बाबू हम समझाए है, जैसे मान लो बाहरे निकला था, मूड़ खोल ले, धोती कछार मार ले। अरे मान ला रास्ता वाला घर है, केहू आवत जात रहे, देखे का कहे, कहे फलाना मेहरारू है, हो देखा ऐसे घूमत बा, ऐसे घूमत बा, का मतलब निकले बाबू? हाँ बेटवा, सही कहत है। अब हाँ साला जे देखे, मान ला लड़का देखे ठीक है, अब जैसे हमरे सब जैसे सयान वहाँ देख ले, कहे देखा फलाना मेहरारू है, भग्गल प्रसाद के पतोहू है। हाँ बाबू, उठावा तो यही समझाई दे। उठ रे, ए, उठ, उठ, उठ नाहीं पावत हूँ। बाबू आए हैं का? पहले इधर आ दुल्हन तू। पहले ही बतावा, जब तोहे हमार बेटवा इतना समझावत है, का करे मनमानी करा तू? का मनमानी करे बाबू? अब ले, हमार बेटवा माने झूठ कहत है? झूठ का भा, रच के कोट डाले जात रहे, तब से मूड़े पर से पल्ला गिर के धोती उहे बारे लट्टा नक गए। कबे? अरे बाबू, तू एकर आदत जानत है यार, कैसे बात है, ऐसी बात है जिन करे सोत है। चलो बाबू, आवा हमसे बाहर चली। चला आवा बेटवा। बाबू। ए बेटवा, जवन बात करे को कइ लिहा यार, रख के चला, नलको चलाओ, पानी पी लियो। पानी पीबा? हाँ बेटवा, बहुत पियास लगा बा। कैसे बाबू, तू रास्ता में ना पीता का? अबे साले। बड़ा हरामी है यार तैं। रास्ता में इतना दूर के रास्ता है साले, कई जगह पीबे, घर आओ तो पियास न लागे। अच्छा पी ले। देखा ता घाम तड़का है न एकदम। पी ले है बाबू। अरे हाँ यार बेटवा। ए, ये गजरी पानी पीबे, पियासा होइ जाबे। का करी? तोहरे एक सराऊ बात, तोहरे कहे के अनुसार चली चबक के पी ले मरी निपुरी। अरे नाहीं बाबू, ठीक बा। तो बाबू हम ही कहत रहे। बोल। बाबू यार, ओकरे झंगुओ के मजे के जामुन गिरी बाटे। तू अपन ही रहा, हम जाई बीन के खाई लेई। बड़ा हरामी है साले। ससुर हुआँ घरे में इतना बढ़िया बैठा रहे, कहा था बाबू चला बात करी, हियाँ अटका जामे घामे में। बाबू, अबहीं के याद आ गई यार, तबहीं वैसे आवत रहे कुल्ला कइ के, देखे रहे मजे के जामुन गिरी रही यार बाबू, बहुत मन करत बा, हम जात ही बाबू। देखा साले के, हियाँ सार लिया आई बात करे, अटका देत घामे में। जा जामुन खा साले, तोहन जामुने खियाउब हम।